तो जाने नहीं भैया, पहिले के जमाने मा जब कहूँ आइस वाइस मेहमानी से आई जाए या कहूँ मौजा महियन आइस आई जाए, तो भैया लड़के यह मेर के पनाह मंगावें, मार मोजा जूता कपड़ा जूता मार छाँट छूट के 2-3 दिन पहले से रेडी होइ जाएँ कि आज तो जाबे उनके यहाँ पूड़ी सब्जी खाबे। अरे भैया, पहिले के कुछ समय ऐसे रहा नहीं, और हमहू से भैया जावा जाए नहीं, पूड़ी सब्जी खाए। तो वह निवासी दाल वाला पुरैन के पाता, शायद पहले आप जानते हैं। पुरैन के पाता भैया चलत रहा, वही लाए परस दी। ई हाथ से पकड़ो तो वो हाथ से दाल बह जाए, यहर सम्हारो तो वहर भात उलिर जाए। लेकिन भैया मजा आवे, जौन मेर के काट दे आदमी, बैठ मार पलथी उड़ाई दे, चप चपहट दे, चाप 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 चाप। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया। जौन मेर के कि का बतावे। अब भैया जब उ घीवा के कटोरीवा लावे नहीं, डब्बवा लइके आवे, और उठाई के उसे नाई दे हथवा से, ऐसे ऐसे ओमे चुरुआ बांध नाई देंगे घीवा ऊपर। अरे भैया, जौन में चप चप हर सब खाएं। एक भैया हम बाजी हम हो गए भैया बारात इधर काल्हा पारा। ओ भैया दोपहरे खवावे लाग गया। जैसे जब बारात उरात जाओ भैया नहीं तो पहले दोपहरे शाम तक विदा करते रहे हमरे जमाने में। जब हम छोट मुन के रहे नानमुन, तो बारात उरात जाई तो शाम का विदाई होत रही। तो दोपहरे जब खवावें तो भैया शुरू कर दिहिन खवावे को, हमहू लागिन खाए। भैया दाल नाइन, चाउर नाइन, वही पुरैन पातम। और कहिन भैया जबर चाही, हम कहें जबर। भैया दो तीन जने उठेरा किंदरवा के रे बैठे रहे। अब हम उनसे पूछेन भैया जबर का आवाए? तो वह कहे लगे भैया जबर दहियो का कहत हैं। तो हम कहेन यार बड़ी समस्या है, तब तो भैया इमन डार दियो। तो भैया वो बाल्टी लिहे रहे, उठाए बाल्टी भैया नहीं, ये कम से कम आधा आधा किलो दही। तो भैया वही दाल ना रहा, माई सड़बड़ियाए खाएन भैया। तो तुसे बताई थे दोपहरे में उठ नहीं मिले। तो कौने मेर उठेन, हम कहेन वाह भैया वाह, मजा आइगा। तो पहले भैया ई मेर सब बढ़िया होत रही खवाई, आदमी कहूँ आइस पाई जात रहे तो के महत्व समझत रहे। अब आजकल भैया का नियम है, कहूँ से आइस मेहमानी आए, घर वाले कहिन कि भैया हो भैया, कहिन का आए बप्पा, कहिन अरे निमरू खिया आज जौन है बरहा है तो चले जाओ, जौन है खाए आओ, कोई नहीं गवा है। अच्छा बप्पा देखी थे फिर जुगाड़, बजान तो का भा भैया, बा वह वो जौन स्क्रीन टच मोबाइलिया चली है, बा वह लेके बा भैया छत के ऊपर चढ़ जात हैं। अब भैया हुआँ चढ़ गए, बा हुआँ शुरू कर दिन भैया अपन वीडियो सीडियो देखे। और हुआँ आइस मेहमानी कहूँ कुछ नहीं खाई है, वो हुआँ सहारे में रह गए कि भैया गया हुई हैं और कहूँ कोई कुछ नहीं गवा। बाद में भैया गिल्ला आवा कि भैया तोरे हैं के कोई नहीं आवा रहा, हमरे हैं मुड़न रहा। तो कहिन नाही भैया हम पठेन ना, घर वाले गया रहा, कहिन भैया कोई नहीं आवा रहा। तो ई मेर भैया हाल ही हैं, छत चले जइहें, मोबाइल देखा करिहें, घर वाले जइहें कि उठो खाए लियो, कहें बस आए थे खाना खाए हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? तो भैया आजकल जौन है कोई का समय वमय नहीं है बहुत ज़्यादा, और वैसे बहुत खास मा खास आदमी जात है, नहीं तो पहले एक समय रहा आदमी बारात जात रहे ना, 2-2, 3-3 दिन रहत रहे, रुकत रहे, हुआँ दोनों तीनों टाइम जौन है उनका खाना पानी व्यवस्था होत रहा। अब आज भैया आजकल समय में बारात बुलाऊ कि भैया तनी बारात कराए दिहो, तो वो वही समय पर अंटिहें जौने समय पर हुआँ पानी वानी पियावा जात होई बरतिहन का। बा गया बा भैया चट्टी से चार ठोरे लड्डू खाइन और 10-20 ठोरे टिक्की खाइन और कहूँ 100-50 ठोरे पानी बसाता खाइन, बा उनके पेट भैया भरी गा। अब खाना वे कहाँ से खाएं? तो भैया दुआरे चार नाई भवे, गाड़ी घुमाइन और फट से हुआँ से उड़ लेहिन। कहिन भैया हो, बारात मालिक से कहिन भैया हो, वो कहिन का है भैया? Oh, no, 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 no. धनवा हो साँड़ चले डार थी। भैया, मैंने सोही खोले डार थी, भैया चली। खाना पीना खाओ भैया, हाँ, सब खाए पी भैन कब नहीं, 1.5 घंटा होइगा, खाए पिया सब कब नहीं फिट रहे। अच्छा तो ठीक है भैया, इमे बात है, तब जाओ। बा भैया हुआँ से उठाइन चले आए। तो हमहूँ आयन है भैया अपने खेते खजुहा मा। इधर हमार गन्ना लाग है, ये गन्नवा के किनरवा हमहूँ रहेन। तो हम सोचेन जौन है कुछ एक वीडियो जौन है डाल दीन जाए, 4-6 रोज होइगा डाले नहीं रहा। तो यार गन्नो सन्नवा रखाई थे, वीडियो वीडियो डाल दी थे भैया, तो आप लोग थोड़ा सपोर्ट करत रहो। और बहुत जल्द जौन है